अकेले ठेकुआ बनावत बनावत तो हमार हालत खराब होइ गए। कहाँ रहि गइन जिज्जी? छोटकी के बुलावे गइन तो बुलौते रहि गइन। कहो ए जिज्जी, जिज्जी! आवत है, आवत है, आवत है। अरे अउतिउ जल्दी, यहाँ हम्मे अकेलवे फंसाए के अपना लोग चलता बनिउ। तनी देख तो मझिलकी, सड़िया कैसन लागत बा। इहाँ हम अकेले ठेकुआ छानत हई, आ तू दिन भर में 10 दाईं सड़िए बदलत हयू। हम तो सोचे तू गए हऊ छोटकी के बोलावे, गए रहे ना बोलावे, उहो आवत बा। दूनो जनी मिल के करवाए ले, जल्दी होइ जाई। यही बहाने तनी छोटकियो सीख जाई, काहे कि ओकरे कुछ अइबे नाहीं करते। और तू का करबू? के, हम? अरे हमरे तो अइबे करत है ठेकुआ उकुआ बनावे। जेकरे ना अउते ओका ना सीखे के चाही। जिज्जी, हमहू के तो आवत है बनवे, तबो हम करवावत हई कि नाही? ई नाय बनत बा कि केहू जनी आए के हमार हथवा बटवावे। इतना कुल्ले अकेले ठेकुआ हम छान नाय, इहे इतना और बनवे के बाकी बा। जब इतना कुल्ले ठेकुआ तू अकेले छान सकत हिउ, तब उहे उतना ठेकुआ और तू अकेले नाय छान पइबू? ए बड़की, ए मझिलकी, ए छोटकी, कुलिन के गोहरावत हई, कउनो देखात नाय हइन। का करत हइन कुलिन? घर में केतना काम पड़ा बा करे के, आ गोहरावत हई, कउनो मिली देखाते नाय हइन। अब्बे देखत देखत संझा हो जाई, सब केहू जाए लगिहें छठ घाटे पे, आ हम लोग यहीं रह जाइब। का रे बड़की, मझिलकी, छोटकी, कहाँ गए रे बड़की, मझिलकी, छोटकी? अरे फलावा से भरला दउरावा, चला छठी माई के घाट, चला छठी माई के घाट। कन्हावा पे लचकत बहंगिया, चला छठी माई के घाट, चला छठी माई के घाट। का रे छोटकी, कब से हम गोहरावत हई, कनवा तक तोरे सुनाई नाय देत रहा? अम्मा, सुपवा में फल ओल सजावत रहे है, यही से नाय सुन पाए। ऊ कुल तो ठीक बा, लेकिन फला धोए रहे है? नाही, का करे के फला धोई, अबहिन तो बजरिया से लइके आइन है। अबहिने बजरिया से फला लइके आ है, तो का एकरे माने बिना फला धोए दाए सुपवा सजाए देबू? तो का एकरे माने अम्मा फलो धोवे के पड़ी? धोवे के पड़ी नाही, तो का इसे बिना धोए फला सजाए देबू? कहाँ गए बड़की, तनी बोलाओ तो ओका। तू नाय बोलाए पावत हयू, तू कहिबू हमसे, हम कहिब जिज्जी से। का रे ए बड़की, बड़की! का कहत है छोटकी? कहाँ हम तुहें बोलाए जिज्जी? तोहार कनवा बाजत है का? तुहें हम बोलाए है का, छोटकी से पूछत है? अच्छा तो तू हमें बोलाई है अम्मा, दूनो जनी के अवजिया एक्के जैसन लागत है। कहो जिज्जी, तुहें हमार अवजिया बुढ़िया के नाई लागत है? ई हम कब तोसे कहे कि तोर अवजिया बुढ़िया के नाई लागत है, बल्कि अम्मा का अवजिया जवान जैसन लागत है। पता ही नाही चलते कि सास बोलावत है कि पतोह बोलावत बा। तनी बड़की, हमें देख के बताओ तो, हम देखहू में जवान लागित है का? देखे से तो जवान नहिए लागत है। तनी आपन बरवा कलर ओलर करवाए लेबू तो भले देखे में जवान लगबू। उतना हमरे जवान बने के शौक नाय लाग बा, जैसन हई वैसने ठीक हई। और तुमसे हम कहे रहे फला वाला सजावा के, का भय, फला वाला सजायू? करत तो बा छोटकी। तुमसे कहे रहे करे के ना, त तू थमा दियो छोटकी के। अम्मा, चाहे छोटकी करे, चाहे मझिलकी करे, चाहे बड़की करे, बतिया एक्के है। का बतिया एक्के है? यह देखो, बिना फला धोवे हुए सजावे बैठ गए। कहे से कहत बा कि अबहिने तो बजरिया से फला लइके आइन है, तो का एकरे माने बिना फला वाला धोए अगवे सजावे बैठ जाई? जानत है ना कि छठ पूजा में कौनो गलती ना होए के चाही। का बताई एका, केतना एका समझाए है, लेकिन एकरे बतिया समझ में अइबे नाहीं करता है। का रे छोटकी, ई तो देखत है फुहरपन तोरे अंदर कूट कूट के भरा बा। तू ही कह दिए होतिउ, का करे के हमसे कही हुए करे के? बस लागी हमसे पटीदारी करे। तैयार होत रहे ना हम, तू अपना तैयार होए चली गई, हमें फला थमाए दियो सजावे के, हम कब तैयार होइब? तै जानत है कि ओकरे कुछ करे ओरे ना अउते, तब ओका फला सजावे के कह दिए। अब एतनो ना कह सकिहे तो काव करिहे? का रे, तै अपने नैहरवो में ऐसे ही करत रहे है, तू ही कह दिए होतिउ। अपना मोटका माई चली गई सजे गुजे, हमें थमाए दिन फल सजावे के। देखो तोहरे लोग आपस में पटीदारी किहू बाद में, अबहिन केतना काम पड़ा बा करे के। अब कउन कमवा करे के बाकी रहि गए? ईंटवा उटवा धोए धाए के रखे है, चूल्हवा कैसे बनी? कहे तो रहे छोटकी के ईंटवा धोए के। का रे छोटकी, ईंटवा धोए धाए के रखे है? अबहिन नाही। ईंटवो अबहिन नाय धोए बाय। कब धोआई? बिना ईंटवा धोए चूल्हवा बनाए ओह पर ठेकउआ छनाई का? कहे त रहे छोटकी के करे के, अब नाही कीस त ओहमे हम का करी? का बताई, एकरे त कुछ करे अइबे नाय करतै। पता नहीं अपने नैहरवा से कउन सहुरवा सीख के आए बा। ओकरे करे नाय अउतै, तोहरे करे तो आवत है, तू ही कइ दिए होतिउ। आपन कमवा ओका थम्हा के चली गइउ सजे गुजे। तनी छोटकी के देखो, तू हमें डांटत हउ तो ओका मजा मिलत बा। देखो कैसन हमें जिभिया बिरावत बा। तुमसे हम कुछ करे कहत हई। का करे कहत हई अम्मा? ईंटवा उटवा धोवाई, ई फला वाला धोवाई? काहे नाय धोवाई? उहे तो पूछत हई कि कब धोवाई? अब्बे धोवाई, काहे तू टेंशन लेत हई? अरे ये मझिलकी, मझिलकी, तनी लइके आव रे बल्टिया। का कहत हई जिज्जी? अरे बल्टिया, बल्टिया। का? का लइके आई? ई तो अउर एक ठू कनवा के बहिर है। कहत हई बल्टिया लइके आओ, तो कहत बा का लइके आई? तू जाए के लइके ना आ सकत हयू। जब तक तू यहाँ से चिल्लइबू, तब तक दौड़ के अपने जाए के लइके चली अइबू। लइके आवत बा ना मझिलकी। अरे लइके आओ रे बल्टिया, फला वाला धोवे के बा। अच्छा, बल्टिया लावे के कहत हयू। अब जाए के सुनाई दीस एकरे। माने तुहे जहिया कउनो काम ना करे के पड़े, बैठ के खाली फरमाइश करबू, छोटकी हई कह दे, मझिलकी हई कह दे। इहो तो कमुए है, सबके बतावत हई कि केका कउन कमुआ करे के बा, केका कउन कमुआ नाय करे के बा। ई ले बल्टिया लाए दिहे हई, पनिया कहाँ बा एहमे? तू पनियो लावे के कहे रहिउ, तू तो खाली बल्टी बल्टी चिल्लात रहिउ है। तोर आपन बुद्धिया बोल के कुछ नाय बा, खाली बल्टी लेके चली आए। फला वाला कैसे धोवाई जब पनिये नाय रही? लागत बा तोहरे लोग सबेरे से सांझ यहीं बिताए देबू। रहा देव, तोहरे लोग के फला नाय धोवे के होई, जाए के हमही धोए देत हई। अरे ये हमार मलकिन, सुनत हयू? आए गयो बजरिया से? आए तो गए। देखो जौन जौन पर्चिया में लिखे रहे कुल समनवा लाए दिए। ई लेव झोलवा पकड़ो, लई जाए के एका माई के दे देव। अब तनी और कहीं हम्मे ना दौड़ायू। एक सबेरे से खाली बजरिए तो दौड़त हई, कहीं एका लावे के बा, कहीं ओका लावे के बा, एक दाई में केउ बताए ना सकते। खाली 50 दाई तो सबके दौड़ावे के मना रहत है। अब और कहीं हम नाय दौड़िब, तुहे बताए देत हई। देखो पूजा पाठ वाले घर में ना कुछ ना कुछ घटा बढ़ी लगे रहत है, तब का बार बार हम ही जाए के लइके आई बजरिया से? और नाई तो का हम जाइब। देखत हई मेहरारू मेहरारू तो पटीदारी करबे करत हईन, अब मनसेधुओ पटीदारी करे लागिन। चुप मार के घरे बैठो, का पता और कुछ लावे के पड़ जाए बजरिया से। दिमाग ना खराब करो हमार, जौन जौन कहे रहे तौन तौन लइके आए गई। अब केतनो कहबू कहीं जाए वाला हई नाही। दिया लइके आए हो? लाए हई, दिया उआ कुल लइके आए हई। कै ठू लइके आए हो? लइ जाए के भीतरा गिन के देख लेव। पर्चिया में जेतना दिया लिखा रहा ओतना लइके आए हई। ओतना ही दिया लइके आए हो। अगर कउनो दिया चुए लागी तब का होई? अगर कउनो दिया चुए लागी तो जाके बजरिया से अपने लइके चली आयु। बढ़ाए के ना लिखे के चाहत रहा पर्चिया में। जब लइके चला आए तो कहत है कउनो दिया चुए लागी तब का होई? दिमाग खराब कइके धइ दिए हैं सबके उ हमार। तनी चल के बढ़िया से एक दाई और मिलाए लेई। अगर कउनो समनवा लावे के भुलान हुइहें तब तो फिर इन्हें दौड़ाइब। भैया, का लइके आ है मझिलकी भौजी झोलवा में? बहिनी, पूजा पाठ के सामान है। खाली पूजवे पाठ के सामान लइके आए बा भैया? काहे, तुहे का चाही? नाही, जैसे सझवा के हम लोग छठ घाट पे जाइब ना, तनी कुछ पड़ाका वड़ाका मंगवाए देतू तो ठीक न रहते। दिवाली के जौन ओतना कुल्ले पड़कवा रहा, उ कुल का भय? दिवाली के पड़कवा जौन बचा रहा ना, उ पड़कवा बड़की भौजी और छोटकी भौजी मिल के जराए दिहिन। यही मारे तुहसे कहत हई, तनी भैया से कहि के कुछ पड़ाका मंगवाए देबू? तोहरे भैया से अगर कहिब ना बहिनी तो लगिहें अब्बे चिल्लाए। वैसे ही आए के अबहिन हमरे ऊपर चिल्लाए उल्लाए के गइन है। कहत रहिन एक दाई में बताए ना सकती कि काव काव समनवा लावे के बा। चलो पैसवा तुहे दे देत हई, जाके अपने लइके चली आओ। तोहरे भैया से कहिब लावे के ना, तो छठ पूजा दिने तोहरे भैया से हो जाई झगड़ा। यही से तू जाके अपने लइके चली आओ। रह गए पैसवा के, पैसवा हम तुहे दे देत हई। देखत हई कि जब तक हम जियत हई, तबे तक घरा में छठ पूजा होत बा। ओकरे बाद पता नाई पतोहिए कैसे करिहैं कि नाय करिहैं, भगवाने जाने। बताओ, बिना धोए धाए फला जात रही सजावे। बड़की से कहे रहे ई कुल करे के, ऊ काव किहिस, आपन जीव चोरवाए के छोटकी के कह दीस करे के। और छोटकी जौन बा, ओकरे त कुछ करे वरे अइबे नाय करते। अम्मा, फला धोए दिहिउ, लइ जाए के ओका सजाई। यह देखो फला कैसे धोए है। जब कुछ सिखाइत है तनी मन लगाए के ओका सिखा करो। का एह में सीखे के बा? पनिया में धोए धोए के निकाल लेत है, ई तो हमहू कह सकत रहे है। तब काहे ना किहिउ, जब कह सकत रहिउ तो? केहू कहबे ना किस हम्मै फला वला धोवे के, तब हम वैसे सजावे लागे। ए छोटकी, चल मझिलकी तोका बलावत बा। का करे के? अरे ठेकुआ छाने के, और का करे के? तू जाए के नाय करवाए सकतिउ? ठेकुआ छाने में कै जनी लगिहैं? ठेकुआ बनावे में कै जनी लागत ही, जनतिउ नाही? एक जनी आटा सान के ठेकुआ बनइहैं, एक जनी छनिहैं, तब दुई जनी में होइ जाई ना। जाके तू मझिलकी दीदी करवउतिउ ना। का करे के आए के हमसे कहत हउ? देखत हई हम्मे केहू तैयार वैयार नाय होए दइहैं। अपना तो सज गुज के मटक मटक के चलत हउ, और हम छछुन्नर की नाई बैठी है, एक ना एक काम करवावत हउ। देखत हई सबेरे से साँझ यहीं होइ जाई। ई नाय बनत बा कि तीनों जनी मिलजुल के कमवा करवाई, जल्दी होइ जाई। तू कहिबू ओन्हे करे के, ऊ कहिए तुहे करे के। एक काम करो, तोहरे लोग से अगर ठेकुआ ना बनाए तो कहि दो हमही जाके बनाए देत हई। और ठेकुआ छानी के? कायदे के तीनों जनी मिलजुल के जाए के ठेकुआ बनवाओ। अभी ना कहत जाऊ कि ठेकुआ बनावे केहू के अइबे नाय करते। 3 बजे के पहिले जहिया सब कुछ तैयार होइ जाए के चाही। कुल तैयारी होइ जाई अम्मा, कुल तैयारी होइ जाई। मझिलकी तो ठेकुआ बनौते बा, 3 बजे के पहिले कुल होइ जाई। तबो जाए के ओसे और एक दाई कहि देई कि अम्मा कहिन है जहिया 3 बजे के पहिले कुल होइ जाए के चाही। जाए के तुहू लोग करवाओ, अकेले मझिलकी काहे करी? कुट पीस गेहुआ के ठेकुआ बनाई हो, कुट पीस गेहुआ के ठेकुआ बनाई हो, साँझ भोरे सूरजमल के देहब चढ़ाई हो, साँझ भोरे सूरजमल के देहब चढ़ाई हो, संगवा में फलवा फुलवा लेहब मंगाई हो, संगवा में फलवा फुलवा लेहब मंगाई हो, साँझ भोरे सूरजमल के देहब चढ़ाई हो, साँझ भोरे सूरजमल के देहब चढ़ाई हो, कुट पीस गेहुआ के ठेकुआ बनाई हो, साँझ भोरे सूरजमल के देहब चढ़ाई हो, साँझ भोरे सूरजमल के देहब चढ़ाई हो। अकेले ठेकुआ बनावत बनावत तो हमार हालत खराब होइ गए। कहाँ रहि गइन जिज्जी? छोटकी के बुलावे गइन तो बुलौते रहि गइन। कहो ए जिज्जी, जिज्जी! आवत है, आवत है, आवत है। अरे अउतिउ जल्दी, यहाँ हम्मे अकेले में फंसाए के अपना लोग चलता बनिउ। तनी देख तो मझिलकी, सड़िया कैसन लागत बा। इहाँ हम अकेले ठेकुआ छानत हई, आ तू दिन भर में 10 दाईं सड़िए बदलत हयू। हम तो सोचे तू गए हऊ छोटकी के बोलावे, गए रहे ना बोलावे, उहो आवत बा। दूनो जनी मिल के करवाए ले, जल्दी होइ जाई। यही बहाने तनी छोटकियो सीख जाई, काहे कि ओकरे कुछ अइबे नाहीं करते। और तू का करबू? के हम? अरे हमरे तो अइबे करत है ठेकुआ उकुआ बनावे। जेकरे ना अउते ओका ना सीखे के चाही। जिज्जी, हमहू के तो आवत है बनवाए, तबो हम करवावत हई कि नाही? ई नाय बनत बा कि केहू जनी आए के हमार हथवा बटवावे। तू अलगे आपन साड़ी चमकावत हयू, छोटकी अलगे आपन जीव चोरवावत बा। इतना कुल्ले अकेले ठेकुआ हम छान नाय, तोरे लोग केहू जनी आए के हाथ बटवायु है? इहे इतना और बनवे के बाकी बा। जब इतना कुल्ले ठेकुआ तू अकेले छान सकत हियू, तब उहे उतना ठेकुआ और तू अकेले नाय छान पैबू?